हम्मा, लेकिन हम्मा ई घर से ना निकारब, ई घर से ना निकारब हम्मा। का कही कुलच्छिनिया राड़ा मनुसऊ, तू या घर में रहबो? अरे तू या घर के दूर की बात है, तू या घर में हम परछाई न परे देब, परछाई, रहे तो दूर की बात है। हाँ भाई भौजाई हमसे झूठ बोली, अपने खोपड़ी के पाप हमरे खोपड़ी पे थोप दीन, निमाहुर काटा लुआ। अम्मा जी हमें ना मारो, ना मारो अम्मा जी, हम तो वैसे मरिए। अगर यहर वहर कहूँ लाग जाई तो हमरे नान भर के लड़का के के देखी रेखी? ई मासूम का आखिर कवन गलती है? ई अनाथ हो जाई अम्मा जी, अनाथ हो जाई अम्मा, माफ कर दो, हमें ना मारो। बेटवा पतुआ पूछे के ताए खड़ा हईन, हम का जवाब देई दोनों जने का? हम उहे नाई समझ पाइत है, का जवाब देई। ए अम्मा, का भे बेटी का? हमहू बलाइन नाई बोलिन, एनहू बलाइन नाई बोलिन। आ जाए के अपन कमरा का दरवाजा बंद कइ लिहिन। हमार तो बहुत जीव बैठा जात है अम्मा, आखिर का होइ गा है बेटी का? अम्मा, का भवा? तबीयत तो ठीक है ना हमरे गुड़िया बहिनी का? ए बनवारी बेटवा, तोहरे लोग झूठे चिंता लियत है। जानत है अपने सहेली के बियाहे में गए रही, दौड़ भाग रहा, जिम्मेदारी रहा, यही माने थक गई ही, तो यही नाते थोड़ा आराम करत ही। तोहरे लोग काहे परेशान हुआ था? चलो दादा, अब ये जाए हमारे जीव में जीव आवा। ए सासू अम्मा, दाल भात सब्जी बनाई दिए ही और रोटी सेके जाई थे। चलो परस दे, सबे गरमे गरम खा लियाओ। हाँ हाँ दुलहिन जाओ, जा निकारो, हम आई था हाथ गोड़ धोई का। ठीक है सासू अम्मा। अपने बेटवा पतोह से बहाना मार के बात के तो ढाक दिहन, लेकिन ऐसे थोड़ी ना अब काम चली। चली था बेटवा पतोह से बात करी था, ओकरे बाद में कौनो अच्छा लड़का दिया के अब बिटिया के अपने बियाह कर दिया था, हाँ कि छुट्टी मिल जाए, ई बात दबे के दबा रह जाए। केतना लाड प्यार करिन हमार भाई भौजाई, और उनके साथे हम का करन? सिर्फ विश्वासघात करन, विश्वासघात। और हमरे साथे विश्वासघात करिस हमार आशिक। हम ऐसन जाने होतन तो का करे, हम प्यारे करे गए होतन। हम प्यार कई के बहुत पछताई था, बहुत पछताई था। तुम पे करके भरोसा हमने खाया है धोखा, पहले जो जान पाते तुमसे दिल ना लगाते। तुझ पे करके भरोसा हमने खाया है धोखा। बेटी, ए बेटी, बेटी हाँ, ए, हम का सुनी था बेटी? ए, तुहे किया धोखा दई दिहिस? हाँ? ए, काहे तू बैठ के रोवत हयू? किया हुआ? नाव गाँव बताओ, आ बेटी, किया हुआ तारे साथे ऐसन काम करिस? हाँ? किया धोखा दिहिस बेटी? अम्मा कही भौजी से कुछ ना बतायो, लेकिन अब भौजी से हम केतना झूठ बोली, आ कौधिक झूठ बोली। एक ना एक दिन तो भौजी जानी जइहैं। 4 महीना होइ गा है, पांचवें महीने से सबके मालूम चल जाई कि हम पेट से है। और एकरे बाप के कौनो पता लता नाई है। का बा बेटी, का बा, बोलत काहे नाई हू? अरे भौजी, का है ना भौजी? का बा बेटी, बोला, बहुत हमार जरा छोट हुआ जात बाटे, जल्दी बता बेटी। हे भौजी, जौन 5000वा दिए रही मैं, हमार सखी चुरा लीन भौजी। जा बेटी, हम तो डराई गए दादा कि का होइगा हमरा बेटी का। हाँ, अरे रुपया चुराई लीनी, तुहे नाई चुराई ना, तहन तोहर जिंदगिया चुराई नी। हाँ, वही ले जाए दो, कई दिन खाई आए, और न चुराई के खुशी मिला तो जाए दे ऐसा रुपया पैसा। हाँ, रुपया पैसा फिर आई जाई, कौनो दिक्कत नाई बाटे। हाँ, भाई भौजाई है ना तहार, तो तुम्हें कौन टेंशन फिकर लिए के जरूरत है? ऐसा रोआ ना बेटी, ऐसे तारे आँखी में आंसू हम नाई देख सकी था। खा ले, खाना पानी सब खाए बा है, अले तुहू खाई ले, और जाए हमहू खाई के बर्तन वर्तन कुल माज के हटाई देई। या बेटी खाई लियो। अब बच्ची, तबियत नहीं ठीक है का? काहे वकलात है खाना दिया ठीक है? आ बेटी, ए भौजी, हमें जानना कि गैस बनाई बाटे, ई से वकलाई आवत है, आ जरा रा मचलात बाटे, कुछ अच्छा नहीं लागत है भौजी। ई एक काम करो ना, ले जाओ खाना, मुंह तक के धई दे वही। अब हमरे जब भूख लागी, आ तनी हमार तबियत जब ठीक लागी ना, तो हम खुद ब खुद निकाल के खा ले भौजी। हेलो, ले जाओ, नहीं तबियत सही लागत है। पक्का ना गैस बना है ना बहिनी? और कौनो तो बात तो नहीं है? हमसे तो कुछ छुपावत तो नहीं है बहिनी। जौन कौनो बात हुआ तो हमसे बताई दियो, निश्चिंत होई के। ले लियो कुछ देर बाद। बहिनी का कुछ हमें रवैया ठीक नाहीं लागत है। जब से सखी सहेलन के यहाँ से आई, एकदम बदल सी गई ही, बदल। हाँ, एक तो बेचारो के तबियतवा नाहीं ठीक है, एक तो कितना काम वो लोग कराए ली, जौन हमार नंदरानी इतनी थक गई बेचारा लोग। हाँ, नाहीं का, ना का भेजे, हमें ना भेजे होते तबे, लेकिन बेटी रही कि जिदियान रही, जाए के एकदम उतारू रही, और जब से आई बेचारो तब से परेशान है। ऐसा कौनो बात तो नाहीं है, कुछ बेटी छुपावत तो नाहीं है, हमें तो बहुत उ लागत है। अच्छा ठीक है, हम बेटी से इत्मीनान से कहियो जरूर पूछब, या पता लगाइब कि आखिर बिटिया ऐसन काहे होई गई ही। भौजी, हरदम हरदम धोखाधड़ी तोरे साथे कियन, भैया साथे कियन, अबहीं तक करते हैं। हमें माफ कर दे भौजी, माफ कर दियो। तोरे सबके जैसन भाई भौजाई बहुत नसीब वालन के मिलत आइन। हमहू के मिला रही, लेकिन हम अपने से अपन जिंदगी खराब कर ली है। तोरे लोग के धोखा में धरे हैं, धोखा में। या समधी जी, ये हुआ हमार बिटिया। बताओ, तोहरे लोग के कैसन लागी, आ? हमें तो पसंद है शुरुए से, बस हमरे बेटवा का पसंद होए के चाही। हाँ, बेटवा का फोटो तो देखाए रहे, उनके दीदियों का पसंद रही। अब यही नाते कहन सामने सामना दिखाई दी, अगर पसंद हुआ तो चट मंगनी पट बियाह कर दिया। अब यह बेटवा जाने कि पसंद है कि नहीं। ए बाबूजी, हम तब्बो कहे रहन कि हमें पसंद ही, हम अब्बो कही थे कि हमें पसंद ही। हाँ, तोहरे और दीदी के हम पसंद पे ना छछंद नाई निकारब। हाँ, हम तोहरे ही सबके पसंद में पसंद है हमें। हम तो तोहरे मन राखे खातिर हम चला आइन देखे, न हम आँख मून के विश्वास करी थे तोहरे सबके ऊपर। और हम तोहरे सबके मर्जी के खिलाफ नाई जाबे। हाँ, तोहरे सबके पसंद हमार पसंद, हमरे ओर से ई रिश्ता तय समझो बाबूजी, तय समझो। कि समधिन जी, हमरे बेटवा के ओर से हाँ आई गा है। अब बस यह चाहित है कि चट मंगनी पट बियाह होइ जाए, काहे से कि हमरे घर में दुइ ठो रोटी बनाए के खवैया नाई बाटे कि दे दे हम सुकून से खाई ले बाहरे बैठ के। भले से हमरे इतना धन है, लेकिन हमरे घर में लक्ष्मी नाई ही। हाँ, तो आपन बिटिया भेज के हमरे घर के उद्धार कर दिया समधिन जी। हाँ समधी जी, बिटिया तो होते हैं घर के लक्ष्मी। हाँ, ये तो रीत है कि एक लक्ष्मी अपने घर के लक्ष्मी दूसरे के घर के शोभा बढ़ाई देत है। तो ठीक बाटे, आपके जैसन इच्छा, अगर यही लागे करे चाहत हो बियाह तो यही लागे कइ लो, रुके चाहत हो तब हमें कौनो एतराज नहीं है। आप लोग के राय में ही हमार राय है। कहीं तो समय नाई बाटे समधिन जी, अब चट मंगनी पट बियाह कइ डारा जाए। आपो छुट्टी पाए जाओ जाए, हमहू छुट्टी पाए जाई। काहे से हमार बिटिया बनावत खवावत परेशान हो जाती, अपने ससुरे देखा कि नैहरे देखा, यही नाते हमें जल्द से जल्द बियाह करे पड़ी। लेकिन हम तो अपने बेटवा से पूछ लिहन कि ओकर राय का है, लेकिन हम जाने चाहे तो आपके बिटिया का भी राय का, हमरे बेटवा से बियाह करे के लिए राजी हैं कि नाई हैं, हम पूछा चाहित है। बता दे बिटिया, राजी है ना? पसंद बाटे ना तोका दमाद बाऊ? हाँ? ए अम्मा, पाल पोस के इतनी बड़ी करियो, अब जेकरे हाथ में हाथ मार दे देबो, वही के साथे हम अपन जिंदगी बिताई लेबे अम्मा। और तोहरे खुशी में ही हमार खुशी है, तू जौन करबो हमरे लिए तौन अच्छे करबो अम्मा। अब जब तुम्हें पसंद है तो हमहू का पसंद है। हाँ। चलो दादा, जीव निश्चिंत होइ गए। अब ये समधिन जी, आप तैयारी करा जाए और हमहू तैयारी करीत है, ठीक है? अब इजाजत दिया जाए। इतना दिन से हम अगोरित है, यही बात के चिंता लाग रहा था कि आखिर ऐसन का बात भय इनके सखी के बियाहे में जौन हमार बच्ची इतना उदास होइ गई। हाँ, जब से गई ही ना उनके बियाहे में, तब से उनके चेहरा पे हम खुशी नहीं देखे हैं, हमेशा दुखे देखात बाटे। पता नहीं ऐसन का बात है, पता नहीं सखी के बियाह होइ गए, वही नाते ही इतनी दुखी ही कि इनके सखी सहेलन के बियाह होइ गए, सबके इनके कब हुई, ऐसन तो बात नहीं है। ना हुए हम झिंकू के बापा से बात करी थे और कह देई थे कि बिट्टी के कहूँ बढ़िया जगह ही देख के उनके रिश्ता तय कर दियो। के जाने उनके बियाहे के बाद खुशी आए जाए चेहरा पे। हम इन्हें खुश देखे चाहित है और कौनो बात नहीं है। ए यार, का सोच विचार करत हो? काहे उदास भई हो एकदम? हाँ, जाओ, खड़ी ना रहो, जाओ ले आओ झरवा, आवत के सब्जियां लेके चला आइब। हाँ। ए जी, अबही लाइत है। खाई लिया जाए जी। का होइ गया यार सुनीता, काहे इतना चिंतित खड़ी रही हो? का बात है? कुछ बात बात है का? हाँ जी, हमें आपसे बात करे के रहा। का बात करे के रहा? और काहे इतना संकोचात है जब बतिये करे के रहा तब? बोलो, का बात है? ए जी, हम का कही थे, कहूँ नीक घरे लड़का देख के बिट्टी का बियाह कर दिया। अरे यार सुनीता, ई तू का कहत हू? और ई काहे कहत हू तू? हाँ? हमार बहिन तुहें इतना भारू लागे लागी, जौन हमरे बहिन के का तू बियाह कइ दियो? हाँ? ऐसन काहे बोलत है सुनीता? अभी हमार बहिन पढ़त लिखत है, ओकर बाद में कुछ पढ़ लिख के बनी, अपने पैर पे खड़ी हुई, तो हम आज से ओकर बियाह कइ के ओकर ये घर से भगाई देई? तू ऐसन काहे, का सोच के तू ऐसन बोली जौन कहती हू कि बिट्टी का बियाह कराई दिया? सुनीता, दिमाग तो तहार ठीक है ना? हाँ बनवारी बेटवा, वैसा कौन गलत कहत हई पतोहा, सही तो कहत हई। ये जानो हमरे मुँह का बात छोड़ ली ही। हम खुद चाहित कि बहिनी का बढ़िया से कौनो अच्छा घर दिया के अच्छे खानदान में बियाह कर हम निश्चिंत होए के नाते का अपने बहिन का हम या घर से भगाई देई? हाँ, का ओकर बलि चढ़ाई देई? ऐसन तू काहे बोलत ही अम्मा, काहे बोलत है? जब हमार बहिन पढ़े लिखे चाहत ही तो का पढ़े दियो ना, जब ओकर मर्जी रही तब वो बियाह करी अपन, जब होइ जाई या लायक बन जाई तो हम खुद ब खुद ओकर बियाह बढ़िया अच्छे घरे अच्छा लड़का देख के कराई देबै। तोहरे लोग काहे चिंता करत है उ लागे से? हाँ, कौन अभी ओकर उमर होई गा है? ई लागे शादी, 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 शादी करे लागू घरा भर मिल के। ए बाबू, पढ़े लिखे के जौन बात है, बने के जौन बात है, उ तो अपने ससुरो में भी पढ़ लिख के कुछ बन सकत ही, ऐसन बात नाई है। जाने, जे काबिल रहते, ते चाहे नैहरे हुए, चाहे ससुरे हुए, दोनों ठाव से अपन पढ़ लिख के कुछ ना कुछ जरूर बन जाता है। लेकिन इहो तो देखे के ओकरे सखी सहेलन के सबके बियाह होई गा ओकरे जोड़ी के। अब एकर नाई भा है तो नाई ठिकात है ना, पता नहीं काहे उदास यस रहती, तो चाही त कि बियाह होई जात, तो अपन उहो खुश मनहग होई जात। ए भैया, हमार बात मानो, कहूँ बढ़िया अच्छे घरे बियाह देख के और कह दो बिटिया के हमरे बियाह। अच्छा ठीक है अम्मा, जब तोहरे लोग कहत हो, तोहरे लोग का इहे राय पास है, हाँ तब ठीक है। अपन आज आइत है संझा के मौसी के लगे, बुआ के लगे, फूफा के लगे, सबके लगे फोन लगाई के और पूछित है कि कहाँ अच्छा लड़का है, अपन बतइहे, पता थानी करिहे और जल्दी से कह देइत है बियाह। हाँ, तोहरे लोग ना एकदम परेशान हो बियाहे बियाहे कती। ठीक बाटे, कौनो बात ना है, जब यह सबका राय है तो यही के राय में ही हमारा राय है। चलो ठीक है, कौनो बात नाहीं है। चलो अच्छा है जौन ये मान गई, हम तो सोचे रहन कि ये नाई मनिहे, लेकिन अम्मा हमहू दोनों जने समझावा गए और ये मानी गई आखिर। हाँ, अब बेटी के जाने बियाहे के बाद खुश हो जाए, बस हम अपने बेटी का खुश देखे चाही तो खुश। ए बेटी, अब तो खुश मनहग होई जाओ, आखिर काहे इतना उदास है तू? आज आहिन दुआ लड़के वाले देखे, ऐसे उदास होई के मुंह बनाई के जाबो तो वो लोग का सोचिहे? आ बेटी, आज तो खुश होई जा हमार बेटी। हाँ भौजी, ई बात तो सही कहत हियो। हम उदास होके तोहरे लोग के बहुत परेशान के है भौजी। हाँ, बाबूजी के ना रहे बाद तोहरे लोग हमार बहुत ध्यान दिए हो, बहुत लाड प्यार किए हो। और शायद वह लाड प्यार के आज नतीजा हुए। का नतीजा बहिनी, का? हम समझ नहीं पाइत है। हाँ? का बात है बहिनी? अरे भौजी, तू तो झूठे ही घबराए जाती हूँ, कौनो बात नहीं है। ई नतीजा मतलब कि कहा नहीं है, जेका जितना प्यार करो उतना कम रहत है। तोहरे लोग कितना प्यार हमें लाड करेला, लेकिन हमें तबो कम लागत है। हाँ, और देखा हम हरदम उदास रहित है। हाँ, जैसे लागत है कि हमरे मुंह पे 12 बजा रहाला। तो यही नाते, अच्छा भौजी, हमें माफ कर दियो, और आज से हम खुश रहब, खुश। जौन तोहरे लोग हमरे लिए करबो, अच्छे करबो। आँख मून के हम जौने रास्ता पे चलाए देबो, वही रास्ता पे हम चली जाब भौजी। तोहरे लोग के परेशान नाई करब बिल्कुल, और खास कई के भैया के। बेचारू हमार भैया हमें जान से ज्यादा मोहालिन, बहुत प्यार करेलिन। खास करके जब से बाबूजी गइन ही तब से और हमें लाड प्यार करे लागिन है। हाँ, हमार भैया सोचेलिन हमार जौन बहिनिया बाटी हमेशा खुश रहे, ओकरे चेहरा से खुशी ना जाए। हाँ, ये हमरे खुशी में हमार भैया खुशी ढूंढेलिन, तही से आज से हम खुश ही रहब, हाँ, तोहरे सबके खातिर। बहिनी, ई बढ़िया बात करे है। अब हमें खुशी मिला, तोहरा खुशी चेहरा पे देख के। हाँ, चलो कम से कम हमरे सबके बारे में सोची तो सही। बस तोहरे चेहरा से मुस्कान नाई जाए चाही। ओकरे लिए हमें चाहे जवन करे पड़े, हम करब। अब चलो, बहरे लड़का वाले तोहर इंतजार करत हिन, चलो। ए नंद भौजाई के बातचीत होई गए हुआ, तब लई चला बिटियावा के। वह लोग अगुआरत हइन, कब से बैठ के चाय पानी कब के पी ली हिनी। ए मोटका दुल्हन, लई चलो बच्ची का। हाँ अम्मा, बस हम लइते रहेन। ये दूल्हे राजा, ये हुआ हमार नंद, तोहार हुए वाली धर्म पत्नी। बताओ, तुम्हें पसंद है ना? हाँ, सुंदर तो बहुत है। अब अम्मा जाने, अब हम का बताई। ए भैया, हमें इशारा ही बताई दीस कि तुम्हें बिटिया बहुत पसंद है। हाँ। तो आपका समधिन जी, आपका कैसन लागी हमार बिटिया? इतनी सुंदर बिटिया का के ना पसंद कर सकत है, हम नहीं जान पाइत है। हाँ, कोहनूर ही कोहनूर, ये जानो इंद्र से उतरी परी ही, इतनी सुंदर है तहार बिटिया। हाँ, यक्के झलक में हमार बेटउआ, हमहू तहरे बिटिया के दीवानी होई गएन। बहुत सुंदर है बिटिया तहार, बहुत सुंदर। ना बेटा? हाँ अम्मा, पसंद तो हमें होई गई, बहुत सुंदर हइये है, यक्के झलक में हमें पसंद होई गई। जौन नाई सोचे रहन, वसे भी ज्यादा सुंदर हमें मेहरारू मिले जात है। चलो भैया, तोहरे खुशी में ही हमार खुशी है। अब हम रिश्ता के बात पक्का कर देइत है और चट मंगनी पट बियाह करा देइत है। लेकिन बिटिया के इतना जल्दी काहे आप लोग बियाह कराते हो, जब पढ़त लिखत रही तब? उ का है ना चाची, हमार बिटिया सयान हुआ थी, अब उहू का बियाह शादी देखे के परी, त जब एक जनी का हटाए रहब, तब तो एक जनी के देखब बालब। तो यही से हम चाहित है कि पहिले बिट्टी का बियाह कई के अपन उनका ससुरे विदा कई दी, फिर हमार बिटिया सयान होई तो उनके लिए कुल बर व्यवस्था करे के परी। तो एक एक जने के हो करा जाई तबे हुई, यही नाते कई दिया जाता है। अम्मो छुट्टी पाए जाए और हमरो सब निश्चिंत हो जाए, फिर आवे जाए कौन रोक टोक है। हाँ, जैसे ई घर जैसे ऊ घर। हाँ, ई बात तो हइये है, हमरा कुल बिटियन का बियाह होई गए, हमहूँ दुई रोटी का ती तरसीला, अपने बनाई था तो अपने खाई था, तो ई से हमरो घर में बड़ा दिक्कत हुआ था खाना पानी का लइके, तो अपन ई नाते हमहूँ कहन लाओ जल्दी से बेटवा बियाह कई दे और छुट्टी पाई जाई। हाँ, जिंदगी भर से तो बनावत खवावत कचाई गए, अब हमरे बस का नाई बाटे कि हम चूल्हा चौकी, घर दुआर, काम काज ई कुल देखी संभारी। अपन हमार सुनरका पतोह हवे, अपन घर दुआर देखे, चियताई का करे का है। हाँ मम्मी जी, अब आपके चिंता फिकर लिए जरूरत नहीं है। ऊ घर हमार घर। अब हम अपने घर से भी बढ़कर ओका अपन घर मानब और काम काज हियन तियन लइके कबो कोनो शिकायत के मौका नहीं देबै। आप लोग का हमेशा हम खुश रखे रहब। चलो बहिनी, इहे मुँहा से सुने चाहत रहन, और सुन लिहन, काहे से ना गोरहरिया नाई खवाई। गुना ढंगा हथवा में भी हुए चाही। गलत कही था मटका दुलहिन? नहीं, नहीं, एकदम आप सही कहत है। वो का है ना कि हमारे ननदी भले एकलौती हैं, हमरे सबके दुलारी ही, लाड प्यार से ने बड़ा किए, लेकिन उनके हाथे में बहुत सहूर है, बहुत गुण ढंग है, बहुत गुणी ही। ऐसन कौनो चीज ना है जौन हमरे नंद के आवत नाई है। हमार नंद सब कुछ में आगे हैं। आपका कबो शिकायत का मौका नाई दी है। हाँ, समधिन, कबो हमार बिटिया शिकायत का मौका नाई देई। हाँ। तो ठीक है, आप लोग तैयारी करो और हमरा सब तैयारी करा जाता है। इजाजत दिया जाए। मेरे ननद की आएगी बारात, मेरे आंगन में होगी खुशियों और फूलों की बरसात, मेरे आंगन में, मेरी ननद की आएगी बारात, मेरे आंगन में। ए मटका दुलहिन, अब बस करो, अब ननद का तैयारी करो, तैयारी। हाँ। ससुर के नाती के बियाह तो तय कर दिहन, लेकिन बुद्धि ज्ञान 1% नहीं है। ससुरा सुबेरवा से पता नहीं कहाँ है। ओकर कोनो खोज खबर नहीं बाटे कि 2 दिन बचा है बियाह का। बताओ ले हाल, यहाँ ऐसे घूमिए टहरिए छटकल्ला मारिए तो कैसे काम चली? और केउ बाय घर में जौन करी धरी? बूढ़ बाप कितना करे धरे, ना नहीं सोचे के चाही कि बियाह इनके है तो करी धरी के। आवे, आवे, आज तो हम बताई थे ससुर के नाती का। आ गए ससुर के नाती, कहाँ रहे हो अभी तक? ए बाबूजी, उ का है ना कि हाली हाली में चुनरिया तो लिया का भुलाए गए है दुल्हनिया का, तो यही नाते का है, चुनरी बहुत शुभ होता है, तो यही नाते हम कह रहे हैं चुनरी खरीदे। दीदियो फोन करे रही कि कुल चीज देख लिहो, कई लिहो, पापा के ना परेशान करो। और वहाँ लकड़ी गन चिरवायन, और यहाँ खाना पानी के उजवास करवायन, बिहान खवाओ पियाओ रही और परसों बारात निकली, तो यही कुल में लाग बाझ रहन बाबूजी सुबह से। यह देखो, हमार बेटवा सुबेरे से कामे में भिड़ान है, और हम यहाँ सोची था कि हमार बेटवा लफड़ाई करत है यहाँ बाहर। झूठे हम अपने बेटवा के चिंता लेते और इतना परेशान भयन। हमार बेटवा तो अब होशियार होइ गया, बड़ा होइ गया, समझदार होइ गया, वह लड़कवा नाई रह गया है। हाँ, अब जिम्मेदारी आई गया, बियाह हुआ था और जिम्मेदार होइ जाई। चलो, बहुत अच्छा है दादा कि समय रहते अपन जिम्मेदारी समझ ली हमार बेटवा। हाँ बाबूजी, एक समय ऐसा नहीं तुम्हें कुछ नहीं करे धरे पड़ी, जौन सब कुछ रही हम करब। हाँ, अब तू बहुत देखे हो, अब हमार देखे का बारी आई गए। आप बिल्कुल टेंशन ना लियो, अब हम सब कुछ संभाल लियब। यह चाहबे करी हमार पुतवा कि कुल देखो सुनो अपन। हाँ, नहीं के हमरे इतना न जांगर है और ना इतना हमरे समय है कि हम देख पाइब। चलो, फटाफट अब घर में जौन बना बिगड़ा कुल देख लिया जाए और अपन तैयारी कर लिया जाए। हाँ, तहार अब दीदी सझवा ले आवत होइहैं, ठीक है? मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वज, मंगलम पुंडरीकाक्षाय, मंगलाय तनोहरि। बियाहे के चिंता रहा बिट्टी के कहिए से। आज हमरे दोनों जने बिट्टी के कन्यादान कई के डोली में बैठाए के और विदा कर दिया जाए, अपने जीव के भार के ले लिया जाए छुट्टी। ससुर जी के ना रहे के बाद बहुत बड़ी जिम्मेदारी रही जब तक बियाह ना कर दियन बिट्टी के, लेकिन आज हमरे दोनों जने छुट्टी पाई जावे। बर वधू के गले में मंगलसूत्र पहनावे और मांग में सिंदूर भराए। आज से हम अपने भैया भौजी से दूर होइ जा। जौन करनी की है, वो हमारे भैया भौजी खपा ना जान पाइए, लेकिन हम नैहरे में तो छुपाई ले गए, लेकिन हम ससुरे में कैसे छुपाई पाए? हे भगवान, अब तू ही कौनो रास्ता दिखाए, अब चाहे दुख कटी चाहे सुख कटी, हम अपने भैया भौजी के कब्बो न परेशान करब, चाहे जवन मेर रह लिया, हाँ, लेकिन अपने भैया भौजी कब्बो परेशान न करब, कब्बो। हमरे वजह से वो लोग के बहुत परेशानी झेले के पड़ा है आज तक, लेकिन अब हमरे वजह से थोड़ा सा भी नहीं परेशान हुए देब अपने भैया भौजी के, थोड़ा। बाबूजी के बहुत याद आवता, बहुत याद। सच पूछती हूँ, बताओ ना बाबूजी, छुपाओ ना बाबूजी, क्या याद मेरी आती नहीं? पैदा हुई घर में मेरे मातम सा छाया था, बाबू मेरी खुलते मुझे माँ ने बताया था। मैं हूँ नहीं तो किसको बुलाओगे बाबूजी, खिलाओगे बाबूजी, क्या याद मेरी आती नहीं? ए बिट्टी, काहे रोवत है तू बाबूजी के याद कइ कइ कइ? काहे आज तक तोहरे आँखी में आंसू नाहीं देखेन? ई विदाई के टाइम काहे इतना रोवत है तू? हम दोनों भाई भौजाई कितना लाड प्यार से तुहें पालन पोसन, कबो बाप के कमी नाहीं महसूस होए दिया गवा गए। हाँ, हम और तोहर भैया और तोहर अम्मा तो सब हइये है, तू काहे रोवत हुआ आखिर? हाँ? ना रोओ बिट्टी, ना रोओ। शादी संपन्न हुआ, आज से आप दोनों लोग पति पत्नी हुए। बिट्टी तो बियाह होइ गए हमरे। चली, विदाई के तैयारी करी। अरे राम हो, बहुत पिरात बा पेटवा। कंघा रह रही के बहुत पिरात है दादा। आज हमार सुहाग रात हुआ, अबे ये तो हम का करबे? पहिले तो कैसे न कैसे छुपाई लियत रहे, लेकिन अब हम कैसे छुपाइबे? अब हम का करबे? बिना केहू के बलाए नाहीं काम चली। बहुत पिरात है पेटे में। अरे राम हो। हे अम्मा जी, अम्मा जी। का हो दुलहिन? के रोवत है, का होइ गए? ए अम्मा जी, पता नहीं काहे हमारे पेटवा बहुत पिरात है। अम्मी मरत बाटे। बहुत पिरात है अम्मा, बहुत पिरात है। हमें डॉक्टर के यहाँ ले चलो अम्मा। बहुत पिरात है हमारे पेटवा। पेटवा पिरात है? ओ काहे दुलहिन? पेटवा काहे पिराए लाग? हे सासू अम्मा, भाई कुछ सवाल जवाब ना करो, बस हमें लेके चलो, बहुत दर्द बाटे, बहुत दर्द है दादा। अच्छा दुलहिन रुको, हम अपने बेटवा का बुलाई तो लेके जाए डॉक्टरिया में दिखाई आवे, आखिर काहे पिरात है। हो सकत है गैस वैस बनाए हुए हैं, बियाह के माहौल रहा, अंट संट खाए लिए हुए ना तो पिराए लाग हुई, बुलाई तो अपने बेटवा का बुलाई तो। अंट संट नाई खाए न मैं सासू अम्मा, धोखा खा लिए, धोखा। हमार बेटवा आज दुल्हा के रूप में कितना सुंदर लागत है। भगवान का केहू का नजर न लागे। ए भैया, जैसे दुल्हा बने हो वैसे अच्छा पति बने हो। हाँ, कबो भी केहू का दुखी न पहुँचायो। अपने पत्नी के हमेशा मान सम्मान इज्जत करो और खूब प्यार दिहो। ई वका ये घर में आवे के बाद ना अपने बाप महतारी बहिन भाई सबके कमी न महसूस हुए। हाँ, खूब प्यार दुलार दिहो, ठीक है? और नारी का इज्जत करब एक मर्द के फर्ज है। वो अपन फर्ज बखूबी निभायो हमार बच्चा। हाँ, हाँ, बाबूजी, आप चिंता ना करो। हाँ, जैसे हम बियाह करी थे, वैसे जिंदगी भर ई रिश्ता और अपन जिम्मेदारी जिंदगी भर निभाइब। हाँ, तू टेंशन बिल्कुल ना लिया। हाँ, चलो, अब बारात जाए का समय होइ गए। हमरे दुलहिन का अउते नजर लाग गए। आखिर का होइ गया होई हमरे दुलहिन के, हाँ, कि अउते गवनवा में पेट पिराए लाग। बेचारी के लागत कौनो दूब अच्छत बहाए वहाए दिए रही का, जौन इतना जोर जोर से पेट पिराए लाग। और ये बेटवा हमार रह कहाँ गए भाई, जौन आए नाई, कितना देर लागत है डॉक्टरी में। बस इहे मनाई तो भगवान से कि हमरे पतोहा के कुछ ना हुआ है। फोनवा कई के नाई बताइस हमार बेटवा कि इहे भा है दुलहिन के। बड़ी चिंता हुअत है, कहाँ रह गए हमार बेटवा पतोहिया। आ देखो, आए तो गए हमार बेटवा। ए भैया, का है रहा दुलहिन के? कहाँ ही देखात नाही, ज्यादा तबीयत खराब होई गया रहा दुलहिन के। ए अम्मा, तोहरे नात होई गई, नात। नाती होई गए? मने परक दुलहिन आई, काल तबीयत खराब है, आज नात होई गए। ई का सुनित है हम? देख ले माई, यह लइके खड़ी ही। अबही एका हम जी भर के नजर उठाए के देखबो नाई करेन, और इनके लड़का होई गए। हाँ, अरे अम्मा, ई नैहरे में मुँह करिया कई के आए है। ई कुलच्छनी ही कुलच्छनी, ई नागिन के घर से निकाल दो ना अम्मा, हम जहर माहुर खाए के मर जाब, लेकिन एका अपने जिंदगी में और ना ही एका अपने घर में रखब। ए अम्मा, अगर हमें जिंदा देखे चाहत है तो ई नागिन का घर से निकाल दियो, ना हम हमार मुँह ना देखे पाइबो, जान लियो अम्मा। ए अम्मा, अब तो हमार बियाह होई गए, मानी तो हम गलती करे हैं अम्मा, लेकिन हमसे अब ऐसन गलती नाई हुई, ऐसन गलती नाई हुई। हे अम्मा, आप तो एक औरत हो, जौन बिटिया का रहत है, ओकर ससुराल में ही सब कुछ रहत है। नैहरे से डोली उठत है, ससुरारी से अर्थी उठत है। हे अम्मा, अगर तोहरे लोग के घर से हमें निकाल देबो तो हम कहाँ जाब, कहाँ जाब अम्मा? हमें या घर में कौनो खाना दे दियो, एक ठो रोटी दे दो, एक ठो धोती दे दो, हम गुजारा कर लेब अम्मा, लेकिन हमें ई घर से ना निकारब, ई घर से ना निकारब अम्मा। झूठ बोली, अपने खोपड़ी के पाप हमरे खोपड़ी पे थोप देइन, निमाहुर काटा लोग। अम्मा जी, हमें ना मारा, ना मारा अम्मा जी, हम तो वैसे मरिए। अगर यहर वहर कहूँ लाग जाई तो हमरे नान भर के लड़का के के देखी रेखी? ई मासूम का आखिर कवन गलती है? ये अनाथ हो जाई अम्मा जी, अनाथ हो जाई अम्मा, माफ कर दियो, हमें ना मारा। निकल, निकल हमरे घर से निकल, तोहार यहाँ गुजारा ना होई, निकल, भाग यहाँ से, भाग हमरे घर से। अम्मा निकाल, निकाल, एका भगाओ। हम तो भुलाई गए रहन, हमार बियाह भा है। अभी एका भगाई के हम अच्छी लड़की जांच पड़ताल कई के तब हम बियाह करब। हाँ, लेकिन ई कुकुरिनिया के बिल्कुल साथे ना रहब। हाँ, एका ना अपने घर में राखब, ना अपने जिंदगी में। भगा अम्मा, भगा एका, भगा। सुन लिहु राड़ा, चली जाओ, निकल जाओ हमार घर दुआर, हमरे बेटवा के जिंदगी से। ए अम्मा जी, हम कहाँ जाई अम्मा जी, तू ही बताओ। अगर हम अपने गाँव जाबे तो हमरे भैया भौजाई के बहुत बदनामी हुए। जौन राज हम 9 महीना से छुपाए लिए रहे, तौन राज नैहर में हमार खुल जाई। हमार भैया भौजी शर्म से केहू मुँह देखाए लायक नहीं रह जाइए अम्मा जी। अम्मा ना निकारो ई घर से, ना निकारो। मार तो इज्जतिया राखियो, डोली कहार से उतरी नाई कि तोहरे लड़िका होई का। मार नकिया तो मारी पछाड़ लियो, कटाई के धई दियो। निकल जाओ, चली जाओ हमरे नजर के सामने से, ना हम का कई बैठब ना, हम खुद नहीं जानी ता है। हाँ, अगर आपन खैर चाहती हो तो आपन लड़का बच्चा ई पाप का लइका हट जाओ, हट जाओ हमरे नजर के सामने से। और अगर तै नाई जात है तो हमार बेटवा कुछ कह ले ना तो हमार घर का चिराग बुझ जाई। तुअरे नाते, तुअरे नाते इसे निकल जा, चली जा। हे अम्मा, वैसे बहुत पाप किहे ही जिंदगी में, और हम नहीं चाहते हमरे वजह से और कोनो पाप हुए। हे अम्मा, जब यह चाहते तोरे लोग कि हम ये घर द्वार छोड़ के चली जाए, तो चली जाए तो अम्मा। केहू के मरे हरे के जरूरत नहीं, हम चली जाए तो। हाँ, हाँ, जा, यहाँ देखाए ना पड़ी जिंदगी में। ठीक है जी। जब एक लड़की कुंवारी पे समझदारी से काम नहीं करती, तब ओकरे साथे ऐसे ही होता है, ऐसे ही होता है। जौन गलती हम करें, तो ना आप सब कबो ना करो, न नैहर का रहबो, न ससुरारी के रहबो। हमरे ऊपर बीते हम जानी था, लेकिन तोहरे लोग ई गलती कबो ना करो, कबो ना। तो भैया बाबू लोग, वीडियो यहीं तक था और अगला भाग कल सुबह 11:30 बजे जरूर आएगा। आप लोग मिस मत कीजिएगा, अगले भाग में और मजा है, देखना मत भूलिएगा रिंकी कार्टून कॉमेडी चैनल पर।